बाटे, लेकिन नाहीं, कहिन कि लावा आज एक दिन पहिले आपन कुर्ता पैजामा पैंट बुशर्ट जौन पहिन के जाए के हुए ओका लाओ प्रेस कइ के लइ चल के हम पहिले से सुबीत कइ के धइ ली। जब आज जाए के भवा दुलहिन देखे, तब वही लागे लइके गए ओका प्रेस करावे। यस ई बेटावर बेटहना बाय हमार ढिल्लू कि हम काव बताई एका। बतावा ले बहिनी, 1 घंटा होइगा, हमहू हमरे बुढ़ेव दू जने तैयार होइके लखत ही कि अब का आवे त चली, अब का आवे त चली। अबहीं अपरे नाहीं भइया हमार कि लावा जल्दी तेरह से प्रेस कराई लइके चला जाई, जाए के बाय कहूँ हमें। यस हमार बेटहना ई हिमाली बाय ढिल्लू कि झाल आए, जहाँ जाए वहीं टिक जाए। ताय आज अंधियारे न उठेन, गोबर काढ़ेन, गोबर पाथेन, खाएन पिएन, नहाएन धोएन, तैयार भएन कि आज जाब दुलहिन देखे। लेकिन ये बेटहना के तेरज नाई ना, हमरे तेरज आए, लेकिन ये हमरे लौंडा के तेरज नाई ना कि एको पैसा के तेरज हुए। का जानी कहिया आए, नहाए धोए, अब 1 घंटा तैयार हुए। देखी तो, केहू लगे झलत त नाइन बैठ के, नहीं झलत हुए, उनका तो झलई में लागत तो 6 साल लाग जात है। जना झाल यहे बतलाए लगी हैं, उठाई से डोले के मनई नाय कहत कि डोल जाई। आज बहिनी हम बहुत खुश हई, जात ही अपने ताई नई नई पतोहिया देखे। नहीं त ई मोटकी बझिनिया मारे बा हमार दिमाग खराब किहे रही वहीं तक का। अपने बेटवा का बियाह करब, दूसर पतोह है, ओकरे लड़िका बच्चा होइहैं, माय नाती पोता फूंका पड़ जाए। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। बलकी अलगे कई दना, बलकी अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। पर थरिया आपन लोटा अपनी वरिया कइलना। हमरे नैहर के बटुआ हमरी वरिया कई दना। हमरे नैहर के बटुआ हमरी वरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। अपन खटिया आपन मचिया अपनी वरिया कइलना। हमरे नैहर के पलंगवा हमरी वरिया कई दना। हमरे नैहर के पलंगवा हमरी वरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। अपन नाती आपन नतनी अपनी वरिया कइलना। आपन नाती आपन नतनी अपनी वरिया कइलना। हमरी मैया कई दमदवा हमरी वरिया कई दना। हमरी मैया कई दमदवा हमरी वरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। बलकी अलगे कई दना, बलकी अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकी अलगे कई दना। मोटकऊ भतार काटऊ नहीं के, किनची बढ़ील काव दई देहन तुहका, काल से कुछ बोले नहीं। अपने मन के होई गई हो तू, अपने मन के। रुक जा, तोहार अब हम अब मस्तिया दूर करित है। खाए के जौन तो चर्बी आए गई तुरंत ही ना, अब तोहार चर्बी हम उतार लीत है। चिंता न करो हथियऊ। अही रे मोरी मैया, अब काव करी दादा? आज तक इनका जियरा हरियर रहा, पहुनी रहन, मन में आ गए गौना एक ठी गावे लागन, हम जनमे ना भन बूढ़ा आई गई। अब काव करी दादा, कैसे बची बुढ़िया से? देखत हा कैसे लखत है, आँख बड़ी बड़ी कई के लाल लाल, मैं तो देखे डर लागत है ये बुढ़िया का। हथिया, मोटकी, काहे ना यार हमरे ओर एक लगती रे? यार एक लग तो बताई अब तुमका हम। जौन तोहरे गौनई आई बाई ना, अब तोहर गौनई अब बंद कइ दी। बहुत तोहरे गौनई आई बा, हथियऊ। का बा अम्मा? का बाटे? काहे गुस्सा नी अम्मा? तू मोटकऊ भतार काटो, तू का हम थोर के ढील काव दई देन, तू हमरे चुरकिया चढ़ के बैठइया बाटू, पहुड़ के अलहरा गावे पहुड़ी बाटू तू, अलहरा गावतिया है, अलहरा। बहुत नीक यहाँ जान तू का सब दई दी, का दई दी तू का? इनके मइया के दमदवा इनकी वरिया कइ दी, बझिनिया ठठिनिया के। हुआ का ना लड़िका ना बच्चा, इनके माई के इनका दमाद दइ दी। बड़ी दमाद वाली भई बाटी इनके माई, ए भतार वाली भई बाटी हथियऊ। चुपाई मार के ना, चल के दुआरे 10 बोझ राई फैलाए ही, ओका चल के पीटा, नहीं तो पिठसवा काट दियब हम, एका जान लिहू। बहुत जौन तो अपने मन के भई बाटू। कैसा और देखा, ये अलहरा गावती है, घर मा सब कुल टहल परी बा, खाए ली भर थरिया के, आगे पहुँच के आराम होत है। गौनई गावे बैठी बाटी है, के बियाह गवन भदरान बाटे, मोटकन भतार काटो के। अरे अम्मा, कुछ बोला ना, चलता ही जौन करे के बा कइ लेबे अम्मा, गलती होइ गई हमसे। अब ना हम ऐसे गौनई गाउब अम्मा, हमसे गलती होइ गई, माफ कइ दिया अम्मा। माफ ना कइ दिया बे मोटका हथियऊ तुहका। बझिनियऊ, ठठिनियऊ, तोहरा जौन बात ही आवती है। ता पिछसवा काट दिया, हम उठाए लियब लाठी त। एका जान लियो हमार खोपड़ी ना खराब कियो। जात ही अब दुलहिन देखे अपने बेटवा के ताई। और हुआँ से लौटी तब्बे आ तोहार बताई थी। घबरा ना। अब्बे आवे बनवारी बेटवा, तो अब्बे तोहार आज हम मजबूत करी पिठासा। के दुआरे भरे 15 बोझ राई फैलाई बाय। अगर यक्का राई अगर रही दुआरे पर संझा के आएन, त एका जान लियो तू जानू तोहार शरीर जानी। इतना मार मारब तुहे हम। सारी राई चल के पीटा। यक्का राई आई तो हमें मिले ना दुआरे पर। इतना फैलाए यही। समझियो? ठीक बाटे अम्मा, दुआरे पर राई फैलाई बा, हम चलते ही पीटब। लेकिन बोला जिन अम्मा, जानियो। बोला बना, तू उठाउब लाठी ना, तो उतार के बैठाइ देबे। जवन खाती हो, अवनी लाती हो भर भर थरिया के। समझियो? मन के भई, का हथियऊ? अपने मन के तू। अपने मन के नाई नहीं अम्मा, जवन जवन कहबू उहे उहे करबे। हम अपने मन के नाई नहीं अम्मा, हमका बोला जिन। ए अम्मा, जा तू देखि आवा बनवारी जी की ताई दुलहिनिया। हम कहा तही जा, हमका बोला नहीं अम्मा, अब तो सब राई हम पीट पाट के धरे रहबे। अरे ना रहबू, तुहे इतना बता दीत है, आई तो हमें राई निमकी चाही बस, पीट के, निमकाए के, हलुअर पछुअर के, सब रेडी के रहू। और जात ही हम, और जात ही हम, जाई देखी त बनवारी बेटवा कहाँ गए। अब्बे संझा के लौटी तो तोहार बताउब हम, घबरा ना तू। अटकाऊ भतार काटऊ नहीं के। अपने मन के भई बाटी है। गौनई सूझी बा, गौनई गावे पहुड़ी बाटी। गौनई अलहरा गावत यहाँ हथियऊ। अब का करी बहिनी भैया हरो, हमरे बड़ी जोरे डर लागत है। ना कहे हम देखे ना बुढ़िया का गौनई गावत रहेन। सुन लिहे से गौनैया जा रे बुतान बहिनी। अरे ददई रे दादा। फैला दे बाटी, कम से कम आवा नहीं तो हुआ 10-15 बोझ। बतावा बहिनी भैया हरो, ओका हम कैसे भला, कैसे पीटे बतानी राई अकेला है। थका बना, पीटिन न पाऊ। बूढ़ा कहीं आऊ तो संझा के तहार बताऊ। काव करी, काव न करी। माई हो, या माई, अरे जल्दी तैयार होई के आवा, हम गाड़ी अब खड़ा है कब्बे से। तैयार होई गया बेटा, चला भला तू तैयार तो होई गया। तू का गाँव भर में कुल हियर के आन, कहूँ पता नाहीं लाग तोहार। कुल हियरत ही तो तोहार तैयारी नहीं बनत है। बाहरी गान घरे कुआरी, तो देखेन मटका ना का, हथियऊ जवन बाटी तोहरी। पहुड़ी अलहरा गावत रही, देखेन तो उनका जुड़ाई गए ना और। का पता रहे माई, हम तुसे कहन जात है कपड़ा अपन इस्त्री करवावे, आ इस्त्री करवा के हम तुरंते लइके आवत है दुकान पर से। और तू हमका हियरत ही, हम तैयार होइके गाड़ी पे खड़ा ही कब्बे से। चला आवा बाबू, तुहूँ बैठा, अम्मा तुहूँ बैठा, चली जल्दी नहीं तो देर होइ जाए, दोपहर हुअन जात है, लौटउ तो बा घामे में दोपहरिया पर जाई। चली अम्मा बाबू बैठ गया, फिर गाड़िया पे स्टार्ट करी। हाँ भैया बनवारी चला, मजे मजे चला, नहीं तो कहा खूब तेज भगाई, चला। तू बैठी बाटू अम्मा ठिकाने से, नहीं गिरा उरा कहूँ। हाँ बेटा, हम ठिकाने से बैठी है, तू चला लेके स्टार्ट करा। रहनी उदास हम तो फगुनी के दिनवा, खेलनी न केहू से रंग, खेलनी न केहू से रंग। अरे वाह बिटिया, बिटिया, अरे तैयारी कर लिया बच्ची, अउते होइहैं डकहरवा सब अब्बे, नहीं तो जब पहुँच जइहैं तब तो तैयारियाँ करबू। हाँ अम्मा, खाना वाना सब बना के तैयार के है। पानी पियावे के व्यवस्था सब कइ के धइले। अब तोहार भैया रे का जानी कहाँ चला गए, देखी तो कहाँ गए, बलाई लाई ओनहू का। अरे समधन जी नमस्ते। अरे नमस्ते समधिन जी नमस्ते, सबई आइ जात गयो, बैठा अच्छा खटिया पे। ते रहन कि अउते होइहैं सब, अब फुरे के आग फाट परी। मार बेटौनो नहीं न एक्को कि बेटौने होती। पानी पत्ता के लाग पियावे, वही बिटिया गोहराई अपने, और का करी। बैठा बहिनी, भैया तुहू बैठा, सबई काहे खड़ा बाटे, बैठा खटिया पे। कहा समधिन जी, और हाल चाल सब ठीक बा? हाँ बहिनी, सब ठीक बाटे हाल चाल। आपन बतावा। हमारो ठीक है बाय बहिनी, ये राई साई कटती है घरे, फैलाए वैलाए के आई है, पीटे के बाय। हम कहेन चली लड़किवा पहिले देखि आई तब आई। हाँ, घर का काम धंधा लागे रहे। हम कहेन बेटौना के बियाहवा तय कइ दी, त बियाहवा कहूँ से मिल जात त कइ ली, त एक रोटी बना के दियत त यहाँ छुट्टी पाई जाइत। हाँ, हाँ बहिनी, ई तो हइये है भाई, काहे न दे बनाए के, जो घर में रहत रोटिया न बनाए के दे। कहाँ गए समधिन तोरे लड़िकवे? एक्कौ नाहीं देखात बाटे, तू ही अकेली निया घर पे का? हाँ अम्मा, सबई कब आए? बच्ची का दिया खाई ताई। अरे भैया, भैया, उतनी है सबही। चला भले आइ गए, ला पानी वानी देवावा त अपने बच्ची के बलाए लावा। अच्छा ठीक है माई, पानी वानी देवाई ना थका है। जाई नहीं बच्ची का। चले भैया, नीनकुआ चली तो। हाँ भैया, चला चली तो है। फिर सबही पानी वानी पिया, अम्मा हरे पी लिया पानी वानी। ला आन सब पानी नाश्ता सबही पी लिया जा। देख लिया भैया लड़किवा, ये या हमार लड़किवा, नहीं बाद में कहे खोए कि हम तो लड़किवा ना देखेन। नाही, नाही अम्मा, हमें तो पसंद ही है, हमरी बात से कौनो उ ना एतराज, इनसे पूछ लिया बस, और तो हमें पसंद ही है पूरा, हम शादी करबे इनके साथ ही। समधिन तुहूँ पसंद ही है पतोहिया कि नाय? देख लिया भाई, बिटिया हमार सामने खड़ी है सबही। अरे बहिनी, जब वही के स्नेहा दिया हमरे बेटौना का पसंद ही है, तो हमें काहे न पसंद रहे? हमार बेटौना जवन चीज पसंद करे, ओका हमें जरूर पसंद रहे। तनी सुंदर हमार बेटा पतोह ही रे बा हमरी ताई, तबो न हमें पसंद रहे। ए बाबू, देख लिया पतोहिया अपन मन का है, नहीं बाद में कहबो, अपने मन के बियाह के, हमरे मन के ना आए ना। बेटा, सब ठीक है बा, तुम्हें पसंद आ, हमें पसंद है बा। अल्लाह तोरे साथे बा, दीपक तोरे साथे बा, तुम्हारे साथी। समझे जानती है, अब सबसे हम सबसे पूछ लियो, अपनी बिटिया से पूछ लियो, नहीं हमार बेटौना बाद में पसंद वसंद ना हुए, तो कहे कि जौन है, हम तो केहू पूछबे नहीं भवा। बहिनी, हम तो पूछ ली था अपनी बिटिया से। बेटवा नीनकू, पूछा तो भैया, तोरे दीदी पसंद है ना? ए अम्मा, हमसे ना पूछा, तू देखा भैया देखिन। अब तोरे सबके पसंद है तो हमरे पसंद है, जहाँ कह देबू वहीं चली जाबे। तो सबही अपने समझ से खराब ना हेरबू, जानती है अम्मा। आ हमरे करम किस्मत में हुए जौन पाउब। पसंद है, हमसे ही ना पूछा कि पसंद है ना अम्मा, कि तुम्हें सबका पसंद है तो हमको पसंद है। ठीक है बिटिया, जब तुम्हें पसंद है तब शादी पक्की है। अच्छा बहिनी, सबई पानी वानी अब पी लिया जा। हमरे बिटिया को पसंद है, तोरे बेटा को पसंद है, अपने सब, तुम सबका पसंद है सब कुछ, तो जान लिया शादी पक्की है। अब बस बियाह के तैयारी करत जा सबई अपने अपने घरे बस, जानती है। ठीक है समधिन जी, पनिया तो पी लिए, अब का पनिया न पीबे। बनवारी जी के हमरे बियाह तय होइगा, माँ पतोह चले बहिनी, एक लोटा कहूँ से और पानी दे, एक टूका रोटी दे बनाए के, और हमें कुछ ना चाहिए। हमें बनाए खवाबू बहिनी, हमें बनाए खवायू। का करी बहिनी, हमें बहुत थकिया लिए, बहुत काम करत करत ही जान लिया थक जाई थी।